का ससुर कहाँ, का जनी कहाँ से जात रही है। ए बहिरा! का रे बहिरी! बहिरी! का रे? का बा? चिल्ला दिए ते? तू सारे नहीं के मारा। ता नहीं सार का जनी कहाँ केतना पेशाब करत बा। तत्ताई तो हम सारे कहाँ एक आध बोझ तो गिराइन दे, कम से कम तीन चार बोझ गिराऊ कम। रुक बे। अरे भाई, भाई। के आओ? के यहाँ घर में जाता हो जाना? के यहाँ निकल पड़े, बताई तो कहाँ? अरे हम तोहार बाप ही बेटवा। पापा तू? हाँ। कहाँ बाटा? अरे हमू रही, हमू। अच्छा, पापा कहाँ तही? हाँ, बताओ भैया। कहाँ से लौटा हा? बाजार गए रहे। बाजार गए रहा? हाँ। हमार ऊखिया लाया कि नाय? अरे यार, तोहार ऊखिया तो भुलाई गए। बावन सामान रहा खरीदे के, अबरे हम भुलाई गए। तू बाबू लेके जा, देखा था, हमार ऊख भुला जात है। आज एक हफ्ता से हमार ऊख चुअल मन कहत बा। चला ठीक है बेटवा, आज तो नहीं, आज बावन काम है, कल बाजार ही अटे, कल तोहका ऊख ले आके हम दे देबे। बावन काम, बावन काम, जान थोड़ा जा देखा था, ज्यादा हमो। ठीक है बेटवा, हम कल ले आके दे, अबे कुछ काम है घरे ढेर। इतना दिन से हमार ऊख चुहक मन कहत बा, कहत हाँ बाद में लेके आउब देब। पता नहीं सार सथीवा हमार का जनी कहाँ चला जात है। और हम सारे कहाँ बाबू के भरोसे ना रहबे। अब चलत ही सारे के एक आध बीघा सारे को गिराइन देब आज हम केउ कहे। चाहे मर्डर होइ जाए। चप्पलवा हमार का होइ जा? जा, जा तो सारे के बिना चप्पले जा, कम कम जब रतिया तो भागब तो। पता नहीं सारी बहिरा सार का जनी कहाँ चला गया बाटे। मिल जात सारे दो चार बीघा सारे का आज ऊख ऊख गिराइन दीत हम। का ससुर कहाँ, का जनी कहाँ से जात रही है। ए बहिरा! का रे बहिरी! निकल सारे घरे से! ए बहिरी! बहिरी! का रे? का बा? चिल्ला दिए ते? मारब सारे भाई, तहार कान लाल होइ जाए सारे। इतना देर से गिर गए सारे, गांठ फूट गए। कहाँ रहा तू? कल रहा सारे, पैरों में गिरा था तो गांठ फूट गए। कहाँ रहा तू? घर में रहे, कहाँ रहे? घर में का कहते अंडा देत रहा? हाँ? काहे चिल्लात आ रे? चिल्लात नहीं, तोका सारे कम सुनात है। बाहर सारे। सुनात बा, सुनात बा। कहा तही? कनवा कहाँ बा तोर? का रे? हे बहिरी! हाँ, कुछ बोला का? अरे तो भाई, जौन तमाचा मारब सारे, तो भाई, ता कर। एमो बाटे, एमो बोल। एमो रहो। कहा तही? कतो अरे, कनवा खा लेबे का रे ते हमार? अरे सारे बतावे दे। बताओ। कहा दी कतो ऊख ऊख ना बोई बा? उन्हें राम खेलावन के बोवा बा। बोई बा? हाँ। चल लिया, चल लिया, चल हमका, चल। कनवा में जिन चिल्ला हमरे तू। चल, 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 लिया चल, 3 बीघा तोड़िन दी, चल। मार खवइया का तू हमका? अरे यार, मार खावे वाला काम है करत है मैं बाबू। आज 4 दिन से कहा दी हमका ऊख लावा, हमार चुहक मन कहत बा, एकादशी आए बा। लेकिन ना, कत्तई ना लौटे। चला, हमका आज खेत देखा दे, भले ना देखा, लेकिन हम तोड़ डाऊ। चला। कुछ कहा था का? ए, तेरी बहिरी की। सारे कहा तही चल, हमका उखिए खेतों में लिया चल। अच्छा, एस बोला ना, इतने में कहीं चिल्लाता है? अरे, सारे बहिरा ना, चल। चला आवा, और जैसे जैसे हमका वैसे वैसे करया। ठीक है, ठीक है, बहिरी। चल। ए। का भा रे? जब बोलत के बोलता नहीं। बोलत आई सारे। इस तरह बोला करा, ज्यादा सुनात नहीं तो। अच्छा ठीक बा, का भा? कहा तही? यार बड़ी जोर से लाग गया है। का लाग गया रे? तेज से बोला कर तनी के। कहाँ बाटू? सारे के का लाग गया है? हाँ, एक तरह बोला करा। पेशाब लाग गया सारे। जा, जा सारे निपट के आ, जा, जा। आँखी सामने से हट जा हमरे अब। हुआँ से के बोला होता है तू? तू कहाँ बारे? तुहीं का दे, तुहीं का दे, जा। हैं? जा, जा। सारे कहा तही जाता नहीं, मूत के आवता नहीं। जा। कनवा में बोला, कनवा में। कहाँ बा कनवा? हथवा पकड़ के लगा कनवा ला। या बा। जा सारे जल्दी हल्का होई के आओ, जा। कौन सा पर्दो फाड़ डा हमार तू। आवा नहीं। सब सार तू सारे नहीं के बाहर सारे तुहूँ जीव काल हा। सार कहाँ चला गया इतनी देर? चली तत्ताई हमहीं सारे कहाँ दो चार बोझ तोड़ी सार, पेशाब कई के आए सार। खेतवा लाट पहुँचे होबे जहाँ तक है। यह सार बहिरी बहिरी सारे का अनहरी बहिर बना दी सार। का रे अनहरी? अरे सारे। पता नहीं सार कानी कहाँ केतना पेशाब करत बा। तत्ताई तो हम सारे कहाँ एक आध बोझ तो गिराइन देब, कम से कम तीन चार बोझ गिराउब कम। रुक बे। अरे सारे, अरे सारे, अरे सारे। उठ। तू सार ढपोंगे सोई गया है। जब तोहका हम कहे हैं कि रुका रहा तनी मूत ली चलत ही, तब तो कहे नहीं कहे जल्दी रही ही। अरे यार, हम कहे तू पेशाब कर रहा था, यार, एक आध बोझ तोड़े रही। हाँ, हलोर ल्या, हलोर ल्या। चला, अच्छा लिया के। गेहूं चाउर हो जाए ना। लिया चला, ससुर। चिल्ला था, कौन चिल्ली? ऐसे चला। अबे, अनहरी। अरे देखे, देख के लिया चले, ई का गोड़वा में लागत बा। सारे हरदी बोई बा, हरदी, और सर कचरा दिन एको पेड़। हरदी बोई बा? हाँ। अरे यार, ये मसाला के जुगाड़ होइ जाए रखता। हाँ, का बरबरात भाई? सारे बरबरात है, यहाँ मसाला के जुगाड़ होइ जाए। तनी तेज से बोला कर, हमको सुना ना जानता तब हो। अरे बहिर सारे, चला पहले ऊखिया खेतवा लाज बताई। या पहुँच गई सारे। सारे काहे देर करता है, ऊखिया के हाथवा में पकड़ाओ हमरे। का कहा था बे? अरे सारे कहती हमरे हाथवा में ऊखिया पकड़ाओ। एस कहा करा, जानता सुनात ना तब हो। ले फटाफट पकड़। तोड़ी। अरे यार। का भरे? तोरे ना अभी। अबे चला बीचे वाले में, बीचे वाले में। हाँ, हाँ, बीचे में दिया जाए, तो देख ना पावे। सारे, कान के सारे बरबरात तू, पहले मावा सुना। कहाँ बाटे तू? कहा तही सारे, बिचवा में ले जाए के देख ना पावे। हाँ, हाँ, ठीक है। किनारे तोर बे ना, जाना, जना जे। चल, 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 ले चल बीचे में। आओ, आओ, आओ। आराम, आराम। एक हाथ दूर तोड़ ले। अरे यार। और भैया बतावा, खेती उती अबकी कैसे है? खेती उती भैया बहुत गड़बड़ी है, बहुत ठीक नाहीं खेती। तो बरसात उरसात बहुत कम भय है। बरसात तबकी ना होती है, मगर अबकी कुछ ठीक है। हाँ। तो कुल मिला के जान ले, थोड़ा बहुत ठीक है। गंजी उंजी होती नाहीं ने कुछ अबकी। बोई नहीं जाए, सुअर गोरू मारी भाई, कहाँ से बोई जाए? अलुइयो अबकी लगावे के रहे, जोटे पनिये नहीं बरसत है। अलुइया बहुत जने नाय लगावत हैं भैया, सुअर खाए लेती हैं। एक बरे नाय आलू उलू लगाई था। हे यार, ई तो मोटकइया का। का कहा था? सारे मोटकइया का। हाँ, हाँ, मोटकइया, मोटकइया। तोड़, तोड़ फिर। आवत ही तो। हे बहिरी, केउ बोलावत बा? का बरबरात है बे? हे बहिरी, केउ बोलावत बा? अरे सारे, केउ बोलावत ना बा। हाँ। सारे, केहू आवत बा। अरे सब। आवत है, बताई तोका। अरे कहाँ लुकाई फिर हम? ये हरदी, हरदी, हरदी हम भाई। कहाँ बा हरदिया? अरे भाई, तब तो मैं कुरकुट कइ दी है भाई। अरे का करता है ये? के हा, के हा? ये हमहू रखा है। ऊख चुरावता है। चल, चल। अरे यार, चाचा हो। ए चाचा, एक ही उखिए ले यार है बस। चाचा, चाचा, हमका देखाता ना, हमका कंधो बैठा लेता। कंधो बैठा ले इनको। नुकसानो करे, ऊपर से कहा कंधे बैठा ले। चाचा हो, एक ही तोरा बस। ये बता, तोनन केकरे घरे के है? हाँ? उनसे पूछा। केकरे घरे के है? कबे चाचा कुछ बरबरात है का? सारे कहा था केकरे घरे के हा? बता। तू बता दे यार। और नहीं, रमाई के घरे गई, रमाई के बेटवा है हम सबे। रमाई के बेटवा है? अतः? ए, सुक्खू के बेटवा है, सुक्खू के। तू ऊख चरौबे? ऊख चरौबे? कभी केका अंगुरी दिखावत है इसे? अंगुरी दिखा दे तो का? कहाँ बाटा तू? क्या बात है? सारे लड़के बड़ा बेइज्जती होइ जे, जान ले हा, पकड़ा गा हा। चल, चल तू। चाचा घरे जिन चला, बड़ी बेइज्जती होइ जे। चाचा। बेइज्जती कैसे होइ जे? चाचा, चाचा कहाँ बाटा? कहा त ही घरे जिन चलत्या, घरा जिन लिया चलता, नहीं बड़ा बेइज्जती हो जाए, कहीं आन्हर हो सागर है ऊख तोरा है। चाहे बेइज्जती हो जाए, चाहे जौन हो, चला तू दोनों जने, चला। चला, चला। नेवता बहुत भरतराई गया है। ए वंदना बिटिया, एक गिलास पानी लेवा तो, पियास लागी है। ले बाबू पानी। चाचा यार। कैसे, कहाँ से? अरे नेवता बहुत भरतराई गया है बिटिया। घरे भाई बहुत मारा जा भाई। हाँ। अरे यही गौना से आया है। ए रमाई, पानी पिए छोड़ दे। इनका दोनों कहाँ हम जाता है? आ केस भैया, ये हमारे भाईवा कैसे पकड़े? कल भैया? कह रहे हैं हमारे जोटे खेते में ऊख दोनों जने चुरावे के रहन। ए, ऊख चुरावे के रहन? ना, नाही बाबू, नाही। हम गए रहे हुआँ बगिया में खेले, हुआँ से पकड़े आवत हा हमका ये। ई बतावा, इनके आँख दीदा हइये ना है, तो उखिया कहाँ चोरइहैं? आँख दीदा ए जानता है, एन तो हइये है, ए लिया का है। कभी? का बा, का बा? ई सब कहाँ उरी दिखावत है? अरे बहिरा सारे, चुप रहा, यहाँ मैटर घरे तक पहुँचे, मारे बेग रापड़ भाई सही हो जाबे तू। अरे भैया देखे रहे, बाबू को मार देते हैं। बाबू का? हाँ। कहाँ, हाँ? वो और भैया खड़ा, हाँ। हाँ भैया। ये सब का बोलता हूँ, समझ ना पाता, ये बता बात क्या? जेकरे आँख ना ने, ओकरे तो आँख रही ही जोटे। इधर बर्बाद है क्या है यहाँ इनका यार? चाचा, ये काम का उरी दिखावत है। तू ही नेका बर्बाद। होश में हो जा, इनका तो कहे कि तोहका हम कल बाजार से ले आए देब गन्ना। अरे बाबू, हम ना गए, बहिरे सार लिया के वो खटिया पर से, हम नाही गए। ये सार कहाँ गए? ये सार लिया के बा? तो का करे बहिरे के साथे गया तू? ई कोरा लेके बा, कोरा लेके। का कहा था बे? कबे तू के फिर मारे नहीं? चुप रहा सारे, जौन घर है उखिया तोरा घरे मैटर तक पहुँच गया। अरे राम हो। केहू जाई हम भाग। तो यार ठोको तो का देखात है ये ना, वो भाग जात है। ऐसा है, समझे, त्योहार रहन है, मान ले जाते रहा होई है, केहू निकल ले अंकित। उहे बहिरे कहे होए। कहो रमई भैया, हम मशीनी पे बैठ के रखावत है, एको आखर हमसे मांग ना सकत रहे, ऊख दे दे। सही है भाई, लेकिन लड़के की बुद्धि केतनी होत है। अब चुप रहा बाबू, जब ओका देखाते हो तो वही मांगत ना। अरे ते एक जनक तो देखात रहन है। अब मान ले उनका ना देखात रहन, वो एक सुर में ओनहु दबाए चला गा होइहैं, देखे न होइहैं। भाई देखा, आज तो हम तोका छोड़ दिन तोरे लड़कियन के, अगली बार केहू खियाँ गलती करिहें तो बहुत मारा जइहें। ठीक है भैया, चलत ही अबहिन इनका हम पीटी थे कायदे से। जानती है तू, जात ही हम भाई। हाँ, जा भाई, ठीक है भैया, चलत ही अबहिन बताई थे। बड़ा आयन कचर कचर करे, बिगवा के मुँह ले इनके का जानी कैसे उत्तोल दी।